का? का यार भैया? तोहरे घरे हम तो कहे त तू हियाँ लग्गी लेहे परा है यार। अरे तो यार भैया, हमार लड़किया सबेरवा अमरूद अमरूद चिल्लात है। हाँ। और दुलहिन का जौना कहि गए, हाँ। ओका तोरबे ना भाई। केका, लड़कवा का? लड़कवा का ना, अमरुदवा ना तोरी। अच्छा, दूसरे कंधे पे हाथ रखा। चला ठीक है, ज्यादा तो ऊंचे ना ने, बहुत सही। प्रयास करे। अरे देखो बहुत यार, सही। वजन है का यार? अरे। ए! ले, मनावत जा सब। केहू देखातउ नाहीं है। कहो भाईवा घेर्राऊ? घेर्राऊ? एक सारी बहिरऊ है, एक सुनाबउ न करे। पता नहीं कहाँ ओलियान है। आ बाटन हुआँ। पता ना कौन सारेन तोर लइ गए। दुई अमरूद देखे रहे परसों, आज एक्को ना देखात है। हमका लागत है अबकी हाथा घेरवावे के परी। जय राम भैया घेर्राऊ। जय राम, जय राम। और? और सब ठीक है, जन्माष्टमी आइ गई है। का? अरे हे मुरावा, तोहका सुनाबउ ना करत यार। कहत ही जन्माष्टमी आइ गई है। हाँ, त का करी? का करबे का यार, दही हंडी फूटे कि नाहीं? का? अरे दही हंडी फूटे कि नाहीं? देखा भाई, अगर हम हांडी फोड़ देब ना तो हमरे माई मरिहैं हमका, हम ना फोड़ पाउब। ए यार, काहे के मरिहैं? अरे तोहरे घरे के दही हांडी थोड़ी हम फोड़े के कहत ही। तब? अरे हम कहे के मतलब चंदा मांगत ही, चंदा। और इकट्ठा कइ लीन ही जौन आटे एतना। और जौन आटे चला मांग लीन जाए सब खिया। और ओकरे बाद शाम का ही प्रोग्राम रहे जौन आ दही हंडी के। का कहा यार, समझिन में ना आया हमरे। तुरी बहिरा की। अच्छा ई बता, तोहार केतने के चंदवा काटी? का हमार? हाँ। 11 रुपया का है। बहुत ज्यादा ना कटावत है यार, हैं? अब बतावा है यार, राम प्यारे काका के देखा, 501 रुपया लिखाए यहाँ, हैं? और तो और देखा, मंगरू के देखा भैया, 400 जौन आटे 51 लिखाए यहाँ। आ तू 11 रुपया तोहरे है यार। हाँ, तो 21 लिख दे, 21। तोरी कंजूसे की, कम से कम 100 रुपया लिखावा। का? अरे यार, 100 रुपया कम से कम लिखावा यार। चला ठीक है, 51 कहि दे। बस, खुश है? अरे यार, का हम बताई, तू तो यार यहाँ बोली लगाए यार, जौन आटे, का बताई, चला, जौन है दिया उहै सही है। घेर्राऊ। लावा द्या। ले। 9 रुपये लौटाई दे। अरे तो 9 रुपया है, हम चिल्लर थोड़ी धरे ही यार। एक काम करा। का? अरे एक काम करा, हमरे साथे चला, चला यार, चंदवा गौना मांग ली ऐसे ना। काम करता ही अबे हम। अरे कवन काम हेमा करता है, हेमा पेड़वा मा? अमरूद रखावत ही। ए यार, यक्का अमरूद लाग नाई बा, अमरूद रखावत ह। चला, चला, पुण्य होए बहुत। शून्य होए? त तोरी बहिरे के दिमाग खराब करे यार, पुण्य होए। अच्छा, थोड़ से आराम से बोला, बहिर थोड़ी यही। नहीं सारे, तू सरे कहा, चलबे कि नाहीं बताई द्या। चला, चलता ही। चला आवा। ए तो मेहरारू के एक्को पैसा के दिमाग ना, लड़का कहत हन कि अम्मी अमरूद चाही, कहे रहे तोर के दे दू, हम चली अटक के मरी अबे हम। का यार काका? का यार भैया? तोहरे घरे हम तो कहे त तू हियाँ लग्गी लेहे परा है यार। अरे तो यार भैया, हमार लड़का सबेरवा अमरूद अमरूद चिल्लात है। हाँ। और दुलहिन का जौना कहि गए, हाँ। ओका तोरबे ना भाई। केका, लड़कवा का? लड़कवा का ना, अमरुदवा ना तोरी। अच्छा, अच्छा, ई बता काका, केतना काटी? भैया देखा, गर्मी पड़ती है, हम तो कहते हैं पूरा छोलि डावा। अहो, काका का बोले कहा था? ए, तोरी बहिरा के चप्पल रहा, सारे मूड खराब करे यहाँ काका एक तरफ और एक तरफ तू। अरे काका, हम जौन आटे चंदा काटे के बात करते ही, तोहार बार छोले के नाहीं। ए भाई देखा, हियाँ आया, चंदा क बात करा, धंधा क बात ना करा, धंधा क बात बिहान उहान होई। तोहका हम सारे के सब ना लिया है क्या? चंदा मांगे बिना। तो फिर का धंधा धुंधी ले आवत है? इनका भैया सुनात ना का? अरे बहिरे है यार। काका, कै रुपया काटी? भैया का बताई, पहले बताओ चंदवा के धके आ? अरे जन्माष्टमी के दही हंडी फूटे। अच्छा, दही हंडी फूटे। हाँ, वो तोहरन दुआरे फूटे। यार भैया, हम खुश होइ गए, हम जानी नौटंकी नाच करवावत हा। क्या मारो यार, रह गया पुरनिया के पुरनिया। अरे नए जमाना में आओ यार। भैया, हमें दुलहिन जात रही सब। हाँ। मतलब प्रसाद उरसाद जात रही ले। हाँ। चला, जब चंदा के बात किया तो हमहू आ सके थे ना। काहे नहीं आ सकता? बताओ, कै रुपये काटी? 500? ना है भैया, बहुत गरीब आदमी, थोड़ा हल्का काटा। 100 रुपये कम से कम काका, जानता है। और ये सब प्रोग्राम तोहरन दुआरे होए, जान ले। ए सुने, हमारे काका 9 रुपया लेके और 9 रुपया हमका लौटाए दे। अरे तोहका 9 रुपया बहुत ज्यादा, तोहका 9 रुपया लागत या। ई काका 51 रुपया लिखाइस, हमका दिहिस 60 रुपया। हाँ। अब वही 9 रुपया बिना बार बार कहता हमार 9 रुपया दे दे। अरे कुछ दान करे सीखा। अरे तो यार नाम करता यही का हम। हाँ यार, एकदम पगले कहा तू। मूड खराब करे तो भाई गिराए कचरा बता दिए। हम कहा थी कनवा तू अपने सथवा ला होते तब का कितनी मजा रही हो हम। चला काका लावा, पैसा लावा। यार काका कौन सजा दे के बात करता है यार, हम कौन गलती कर दी ना बहिने भाई। सजा नहीं, मजाक बात करता ही हम। कम से कम तो कनवा साथे लेके आवत रहा ना, सुनात नहीं ना। चुप्पई रहा, अब आवाज ना निकरे के चाही। बताइ देत हम, मूड हमार गरम होता है। 100 रुपये दे काका। फिर कहे 9 रुपये। हे प्रभु। प्रभु ना भैया, का सथवा का के लाया है तू? अरे हम थोड़ी जानत रहे, बीच में अड़ंगा डाले, हम कहे दू जने रहब। अब मान ला तनी रकम इकट्ठा करे ही आए। ई तो मान ला सही कहता है। छोड़ छाड़ ले, दिक्कत होई है। अभी तो बगैर काम के आदमी निकल गया यार। अरे तो भैया बिना कहने, मतलब जगह कहाँ रहा तो ओह मनई लाग रहा तो का। चला ठीक है, गलती नहीं, ये लाओ दे। ले। अब भाई, एगो जानता काका? हाँ। तोरे दुआरे सारा प्रोग्राम होए, व्यवस्था तुहिन के देखऊ का, ठीक है? तो भैया काम करा फिर। का? ले 20 रुपया और ले ले, आरती छोड़ावे खातिर। चला ठीक है काका, तुहिन एक ही यहाँ जान ला, ए एरिया में दानी देवता जान ले बस। तो भैया हमरे अंदर का भा जानता है? का? चंदा उंदा दे में हिरासक ना चाही, चूकक ना चाही। सही है। लेन देन करे के चाही। कहो काका खिया कौन प्रोग्राम है जो नेवता देता है? वाह, वाह भैया, का गिरा? वाह, देखा, काका आई गए यार, लेकिन यार, अध्यक्ष जौन है ना, उन्हीं आवे में लेट करता हाँ। ए भैया। का हो? अध्यक्ष यार कतौ चला गा हाँ। हाँ। काम से कहन कि तुसे पहुँचा, हम आवत ही। अरे यार, चला ठीक है, कोषाध्यक्ष हम ही। ठीक है। एक काम कर बहिरा। डोसा? अरे यार, तू यार जौन कहते ही ओका सुना यार। एक काम करा, जा जौन आटे तू हंडी ले आवा। का लखाता है? अरे यार, ये तोहार सबका सहूर देखत है हम। ई सहूर हमका नीक लागत ना है, बता देते। बतावा, भक्ति भजन के दिन आटे यार, काका, ये का बात करता? तो यार, तू सब एकदम बेकार हो चुका है। का कहत है, पहले समझा। अरे यार, हम का कहत हई, का समझत है? हम हुआँ भैया प्रोग्राम नाच नौटंकी के नाई करत हई। अरे, हमार कहे के मतलब जा हाड़ी ले आवा। अच्छा, जात हई। अरे सारे बहिर बलाए। अरे, एक काम कर तू पेटू भाई। हाँ। जा नरियर चुनरी और दही के इंतजाम करा। पैसवा दे। अरे पैसवा तो यार। चंदवा तो काटे यार, पैसवा तो। ए यार, डायरिया ही यहीं धरी है यार। इनका सथवा का है ले ले हम, अध्यक्ष भाई। अरे जाए दो यार, लो, 500 तू लेके जा। काका, हाँ। हम तू आवा चली जौन आटा रस्सी उस्सी के इंतजाम करी। चल, हाँ, चलाओ, चली जाए। सब चीज ये ठीक है, एक चीज कमी है। का अध्यक्ष जी? यह मेटी थोड़ा छोटी है। एक काम ना करिए अध्यक्ष जी। का? वो मेटी छोटी है, एका लगाई दी। ठीक है। कम बोला, तोरे तो कुछ ना आया पेटवा में। अरे मेटी से बड़ी है। मेटी से बड़ी नहीं, तुम्हें टनवा दे दे। अरे तनी कम खाओ ना। आई दे हो। क्या आवत यहाँ? बहिरक देखा वहीं कहीं आवत यहाँ। कहाँ रहे बे? घरे। घरे अचार बनवत रहा का बैठ के? चला, चला। थोड़ा जाओ। बताओ। चला। 8 फीट पे है ना? 8 फीट पे है, ऊपर हम चढ़ जाई, सबसे बढ़िया रहे। हम चढ़ब ऊपर। हाँ, इतनी शरीर लइके ऊपर चढ़ जावे आदमी, नीचे वाले बचिहैं कि जइहैं? तो तू ना चढ़बे, बिना नहीं चढ़े नहीं पाता रहा। हम ना चढ़ पाओ। अरे यार, हम चढ़ब, सबके बहता था। का तो चढ़ा देबा यार, हम तुझसे बचबे ना करा जाई। अरे यार, बताओ तो, अगर लोट के थामे भाई, ये सब तो हम एकदम निपुर गई हैं। अच्छा, चला एक बार ट्राई कर लीन जाए। लोट के थोड़ी भाई, थोड़े ये खाए। भाई, बढ़िया यार, हम तो जमीन में घुस गया आपको। चला, गोला बनावा। चला, ठीक है। एक दूसरे कंधे पे हाथ रखा। चला, ठीक है, ज्यादा तो ऊंचे ना, ना, बहुत सही। ए यार, तू सब हड्डी ना पड़ो, तोरे सब बस ना है। इतना मोट चढ़ावा कर। ससुर के नाती, ऐसे चढ़ा जात रे? कोई हंडी फोड़े हैं, कूद के घोड़ा कैसे चढ़ा तू? अब वहाँ तो देखा तो। एकरे अकल ना हो, एको पैसा का है। आ, चढ़ा क्यों, सही से चढ़ा। दो जने के ऊपर चढ़ा, एक जने के ऊपर नहीं। चला। इतना करिया लागिए, चला। अध्यक्ष जी देखे रहा। हम देखे थे, चला, प्रयास करा फिर से। का प्रयास करी यार अध्यक्ष जी? अब का है? अरे, मैं प्रयास इनका चढ़वावता है ऊपर है, इनका चढ़वाए होता है, इनका तो फिर हमसे लोड थामे ली। हम अभ्यास कई के आई, परेशान ना हो जा। अब वह इस तरह चढ़ता, ऐसे चढ़ा जाता है। आराम से है यार, चला, ज्यादा ऊंचे ना है ना, चला, ठीक है, फिर से एकदम। चलो। मजबूत से रहे एकदम आपकी। ठीक है, बहुत पगला का है? कैसी, कैसी? है? अरे यार, तू तो थामे ना पाओ, हमका मारता। घोड़ा खान चढ़बू, घोड़ा खान। अच्छा, बोला ना। तू यार हिल भागा यार, तोरे भाग कुछ ना। भाग। अरे तो यार, चार जने में कैसे फोड़बे फिर? फोड़ ले भाई। हम फोड़ब, हम फोड़ब। अब के इनका चढ़ावा? चला। जा। चला, ठीक है, सुखा भाई, बहुत सही। हिसाब से चढ़ा। ठीक है। चल, ठीक है, प्रयास करा। अरे, ते बहुत यार, सही। वजन है का यार? अरे। ए! जा, मनावत जा सब। फोड़ ले जा। पागल है यार, एकदम। ए यार, रुको यार। एका फोड़ा, एका फोड़ा, एका फोड़ा। ए, ए, लाठी में मार के। एका फोड़ा। भाई, इनका हम सही कह दे। एका फोड़ा, एका फोड़ा, एका। का रे, इतना महंगी के हम जौन आटे ला रहे हंडी, अत लाए फोड़ दे, काहे फोड़े हैं? ऐसी काहे फोड़े? हाँ? अरे यार, का करी, तू सब बार बार मारत रहा है। बार बार मार, बार मार। वो चढ़ फोड़े चाहिए ऊपर यार, बता, बता, लाठी से फोड़ा था तू। अब का होए अध्यक्ष जी, बतावा, अब तू ही बतावा, इनका का करी अब? अब हम का बताई, का करे? हमका का करे चढ़ाया ऊपर? अरे तो फोड़े बिना चढ़ा रहे, पहले फोड़ दी पहिरा तो का करी अब हम? तू यार, अध्यक्ष जी, यार, तू का करी? फोड़ यार, बोल, बोल। यार, हेमू हम देखत है, बता, पिछुआ लखत है। फोड़ ले जा तू सब, ले। जा भाई, चला तोहरे बाप के लगे आई थे हम, बताई थे। रामविलास के वंश। अध्यक्ष। अध्यक्ष जी। हाँ। हम कहते फिर से व्यवस्था कराओ भाई, मेहनत गांड चली गई पूरा। जा तू दोबारा चंदा मांगे, गारी सुना, समझे? सब यार, मेहररुओ भाग जात ना यार, परसदवो ना व्यवस्था करा, अध्यक्ष के तक बना तू यार। बता, बता, हम कहाँ व्यवस्था करी यार? अरे तो अध्यक्ष ना बना करा, समझे कि ना? ना करा, कहे तो कर, हमका से एक बता दे, हम यहाँ पे कह ले। तू सब फोड़े है? का? मटकी तू सब फोड़े? अरे तो उ बहरी जब फोड़े दे, तब फोड़े क्यों ऐसे? इनाम लावा, समझे कि ना? कैसा कि इनाम फोड़े होते तब इनाम दे, बताओ हम सब भाग ले रहे हैं। भाग ले रहे, फोड़े तो नहीं। कहाँ भाग रहू? यही रहू, भाग ना रहू। अरे यार, इमन भाग नहीं रहे, मतलब कि नामो लिखवाए रहे ना। हाँ। आगे आओ, पहले आप इनाम दे दो, ओकरे बाद जा। ना कैसे इनाम दे दी? फोड़े है तू? ए काका। हाँ। हम तो कहते तोहरे दरवाजे भाई प्रोग्राम। अच्छा। तू ही लाइक इनाम 2-4 हजार धरे बाद द्या, हमसे जाई। चुप मारे, सबको निकल जाएंगे। आपा, आपा घर देखा ना, ठीक हो, पर बता देते हैं। हाँ यार, इसे चला यार। हाँ, जा भागा, हटो, निकला यहाँ से। चला। अध्यक्ष बना कह रहा था, बेटी बढ़िया दवाई बना हो जाए।